मनइया कुल दुधवा गइया पियाए लिहिस। ये दखिनहा, अरे दौरो सारा दुधवा पियाए लिहिस गइया। अरे दौरो गइया सारा दुधवा पियाए लिहिस। अरे भवानी परी जाए, पता नहीं कहाँ चली गई। साँझे के जब लगइहैं गाय तब वो लागे समझ में आई। हाय रे मोरी मैया, हट रे हट। आहि रे दादा, कुल पियाए लिहिस दुधवा। ई कलुआ एका भगवती माई उठाए ले जाए। उ लाए के यही बांध दीस, और ई पियाए लिहिस दुधवे। तब हनवे से दखिनहा, दखिनहा बोलाई था। और नाई बोलत है। और दादा तोहरे गाय के हमरे बड़ा डर लागत है। जानी बगलिया कई जात फुफुआए धरत ही। का हो हाकी, और पियाए लिहिस, कुछ बचबे नहीं करा। पी ले। आवे ने भगवती माई ले जा करियऊ। संझा के बेर जब इन्हें चाही ना लोटा भर दूध, ना ली लेके संझा के देबे ना। आवे संझा के ना लोटा भर दूध देबे करियऊ के, जब मिले के चाही लोटा के लोटा दूध। रोज संझा सुबेरे तसला तसला भर के दूध चाही, आवा करियऊ ली लेके खइहा, साँझा के बड़ा नीक से खइहा लोटा के लोटा दूध। और पता नहीं कैसन हूँ दखिनहा तू, लड़के के सहारे छोड़े रहत हूँ, अपने नाई देखत हूँ। हमरहू भैंस बाटिन, गाय बाटिन, लेकिन लड़के के सहारे नाई छोड़े रही था, अपने देखभाल करी था। अरे ललका जीजी का करियो को भगवती माई लई जा, बैट बल्ला लिहे रहा, जात रहा खेले। और मार दी सुई से टूट गया हैंडलिए। तब गए रहनी स्कूल से पानी भरे। हमें नहीं पता रहा लोटवा यहीं बांध के जाई दहिजरा का पुतवा, ओका भवानी माई लई जा। मान लेवे के परी बहिनी, मान लेवे के परी। जैसन तोहर कलुआ वस केउ है नाई। गाँव भर के लड़कन के बर्बाद करके धरे है तोहर लड़का। अरे ललका जीजी, अब ऐसन ना कहो, हमरे लड़कवा से कहूँ नीक नीक नाई है गउँवा में कुल लड़कवे। बस करो दखिनहा, हम इहे कही था कि तू अपने कलुआ के जा बजा नाई लेत हो, ओकर तो कबो गलती नाई देत हो तू। यही से तोहार लड़कवा उते डनी करिया है। अब ललका जीजी हो कहूँ हो ना, के गाँव में रहना लेत बा अपने लड़कन के। अबे चला जा, वरहन लेके लड़के चाहे केहू घर खेत फूक के आवे। और वरहन लेके चली जाओ तो झोटा पकड़ के उखाड़ ली है घर के मनई। के वरहन लेत है गाँव में। आई भवानी परे सुलगे फूटे जाए दादा। जेकरे घर के मनई ऐसे नहीं है, तेकरे घर के मनई ऐसे नहीं है। हम तो वरहन अपने लड़कन के लिए ही था और डांटी था अपने लड़कन के। हाँ, हाँ, तब तू लेत होबू वरहन, हम तो ना ले पाइब। हमार लड़का हमरे बस में ना आई है। वो अपने दादी बाबा का कहना मानत है, उन्हीं सबके जौन कहा था तौन करत है। उन्हीं सब अब जाने, हम नाई जानित। हम खाली खवावे दाई है करे ठऊ के, बाकी हम ओकर कौनो जिम्मेदारी नाई लिए हैं। दीदी बहिनी लोग, ई ललका जीजी तसला लेके कहाँ जात ही? अब इनसे ज्यादा बात के बतंगड़ ना करी। अगर कुछ लावे जात ही तो हमें बोलेबो नहीं करी है ललका जीजी। अरे ललका जीजी, ई तसला उसला लेके कहाँ जात ही? का बताई कहाँ जात रहन? का बताई, जौने खती आ रहन तौने खती, तौन तू बतिये नहीं सुनियो, अपन बात लेके चढ़ बैठियो। अरे ललका जीजी बताओ, ई तसला उसला लेके कहाँ जाती बाटियो? सुनो, केहू से बतायो ना, ना केहू से चर्चा किहो। बड़की जीजी खेतवा में मटर बोए हैं, अगहिया वाला, और जौन लम्बा लम्बा फाकी सुनर सुनर छीमी लाग है। चलो वही में से थोड़े से तोड़ लावा जाए। आ जाओ ललका जीजी हमरे मुँह से, जिंदगी में सुने तब कहो। हम ई मेरे नाई है ना, हम केहू के काने में भनक तक नहीं परे दे। जीजी, तो चलो चली तोड़ी लावा जा घुरिया। भले होए बहिनी, भले और कुछ नहीं बोले रहन, नहीं तो अब चुप्पे से चली जाती। हमें बोलाइबो नहीं करतिन। वही धनिया बोए हैं, प्याज बैठाए हैं, मरचा बैठाए हैं और मुरई बोए हैं। और वही चौबे के गन्नवा में ये ना, जौन सुंदर सुंदर नेनुआ फरा है। चलो वैसे नेनुआ तूरा जाई। आई रे ललका जीजी, भला ना होए। केवड़ा के सब्जी हमरे बुढ़ऊ के बहुत पसंद है। तब रुको जीजी, हम फटाक से तसलवा ले ली और चल दिया जाए। कहे के नाई चाही भैया बहिनी लोग, जब से हमरे खेतहरी में मटर फरा है, तब से ई सब खूब लौचियात हैं हमार मटर तूरे खती। लेकिन हम ना, देखो यही पेड़वा बैठ के रखाई था, केहू के जो पकड़ी पाएन ना, तो ऊ मेर कूटब तेका पकड़ के, ऊ मेर कूटब की तेही का जनी है। तीन दिन रखाएन, तीन जनी के पकड़ेन, आज चौथा दिन हुआ बैठी है पेड़ पे चढ़ के। देखी था आज केकर नंबर है कुटाए के। आई हमरे खेतवा में हुए के वो तसला लिहे देखात है। तनी और उठ के देखी तो। ओ अच्छा, ललका दखिनहा हुए। देखी हमरे खेतवा में जात ही ना। हाय रे ललका जीजी। अरे बाप रे बाप, ये तो बहुत मटर फरा है। अरे ललका जीजी, आज तो तसला भर के तूरब। अरे दखिनहा, मजी बोलो मजी। अरे जीजी, का करी, हमसे रहा नाई जात है। बैठो तू रे, तब वही लागे बताई। आज तोहरे दुनो जनी के पकड़ के भकस दिया था। अब बस सोझाए जात हो। हाय रे मोरी मैया, ये दुनो जनी हमसे गहरी दोस्ती किहे हैं। ओहो, हमही से दोस्ती कइके हमरे सामान तरे तरे सब चोरावत हैं। जल्दी जल्दी तूरो, चलो वैसे चार ठो मुरई उखाड़ ली, निकल चला जाए। हाय रे मोरी माई, ई लीला देखो। इनके दुनो जनी हमार मोटरवा चोरावे आए हैं। हाय रे दादा रे दादा, हाय रे मोरे बापा, ई ले हाल देखो। लाओ निहरे निहरे जाई। तो अरे जीजी, एक तसला तूर लेवा गया। न हो तो निकर चलो जीजी, नाहीं तो कहूँ पकड़ जावा जाई ना, तो बड़की जीजी पकड़ के खुमुच दीहैं हमरे बचन के। लुहे, लुहे। हाय रे ललका जीजी, बड़की जीजी, हाय रे। आई गई मेरी दादा, अब तो पकड़ जावा जाए। लुहे, लुहे रे। कौन हो रे खेतवा में? अरे दखिनहा, ऐसे लुकान रहो, ऐसे। दखिनहा, ये दखिनहा। ललका, दखिनहा, तोहरे पचन इतना इतना मटर तूरे हमरे खेतवा में से। रुकी जा, अब तोहरे पचन के उठा के पटकब, मरी मरी जात जाबू। आज चार दिन से ई पेड़ पे चढ़ के बैठ के रखाई था। चार दिन तक केहू नाहीं पकड़ा, लेकिन आज तोहरे पास पकड़ा गए भदरा काटो लोग। अरे हमार जीजी, हम नाहीं जान पाएन कि तू पेड़ पे चढ़ के बैठी हो। हमार जीजी, हमार जीजी ना कुछ बोले, नाहीं तो बड़ी बेइज्जती होई। दादा रे दादा, बाप रे बाप, तोहरे सब इतना चोर हो। रुको तोहरे पचन के अब उठाए उठाए पटकी थे कि हड्डी पसली टूट जाई। चलो तोहरे पचन को ही तालाब में बहाए देई था, वहीं मर मुरा जाए, उखरी परे, वहीं खत्म होइ जाए तोहरे भतारा काटिन। इतना मटर दिहन तोहरे पचन चोरी पुतारू हूँ। ये हमारे जीजी हमें किनारे में फेंके। हमें कौनो गलतियाँ ना है, हमें ललका जीजी भी जाके लेके आए रही। बेचारा में ना पाए का हमारे जीजी। अरे हमारे जीजी गलती होइ गई, माफी दइ दो, अब ऐसे गलती ना होई। अब ऐसे गलती नाहीं करो हमारे जीजी। ये धरा मटर कुल लइके वापस। नहीं, मटर तो हम नाहीं लेब, तोहरे पचन चोराई हूँ, लइके जाओ अब। ओका बनाओ और खाओ, लेकिन तोहरे पचन के सजा जरूर मिली।